लड़ाई कर। मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को। कहत है मिथुन भाई। हाँ? मौसम कितना रंगीन है यार। हाँ, है तो। चला, चल के दारू पिया जाए। एक एक हाथ के कीड़ा पड़ी, दारू पिए के नाम लेत हो। हियाँ दारू छोड़त है, तू दारू पिए के नाम लेता। हम हियाँ सुधरे के सोचत है और तू दारू पिए के रोज। हमरे आगे दारू पिए के नाम न लिया करा, ठीक है ना? चला ठीक है, ज्यादा ज्ञान ना बतावा, 300 रुपया दे बस। तोका हमका ज्ञान दे के जरूरत नहीं ना। नर्सरी में 10 बार फेल होए वाला प्राणी, अगर हमरे पास 300 रुपया होई ना, तो हम एक पौवा खरीद के बादाम खाए लेबे, ठीक है ना? दारू वारू हम ना पीबे। तू जाए के बादाम खा, हम जाती ठर्रा मारे। अच्छा सुना। हाँ, बतावा। इतना प्यार से कहत हा तो चला, अच्छा चल। तो हम प्यार से कब कहे? अरे यार, ठीक है, अब इतना प्यार से कहे तो चला, ठीक है। कितना देई? 300 रुपया लावा। अच्छा। 300? हाँ। ला, लेके आवा फिर। जा, चखना लेके आवा तू। चला, हम चखना और गिलास और बोतल वोतल के इंतजाम। चखना, गिलास से लेके आवा, हम दारू लेके आवत है, ठीक है? जा फिर तू ले आवा। स्पेशल वाली लेके आवा, इतनी बड़ी वाली। और ब्रांड आवे के चाहिए। ठीक है। ठीक है, जा तू लेके आवा, फिर हम जाते हैं पानी वानी लेके आवे। ठीक। इनका हम 500, 300 के दारू पियाउब। 300 देहे हैं, 200 अपने कहते से लगाई, 150 रुपया के ले आउब दारू, बस 50 रुपया रख ले, मेहरारू गहना बनाउब। हाँ। अरे यार, ठेकवा वाला यार गद्दारी कइगा यार, सोचे यार कि कुछ बच जाए, मेहरुआ गहना बनवा दे, बहुत महंगी मिल गए यार। हमरे जी बहुत 50 रुपया यार। का सो? हाँ? लाया? लाया यार, लेकिन घूस के पैसा दे। ले। हाँ, आराम। चला, चला जा, बैठा जा। का लाया तू? चल लाई। चखनवा के लाई? वहू ले। या। हाँ, आवा, आवा, बैठा जा तो। चल, चल। कहाँ चली? आवा, या यहीं बैठा जा। आवा, वही गड़वा में चला जा, नहीं सब देख रही है चल। तो। हाँ, आवा। चल। ये पे आवा, बैठा जा यार। हाँ, बैठा जा, चला ठीक तो है। चला बैठा, निकाला। यार, गिरा जाता है यार। हाँ, बहुत जेरा संतुष्टि मिली। अब चला। चल, कौन यहाँ लाया? बहुत दिन बाद आज नसीब भा। महबूबा है। कितने की दिहिस? बहुत महंगी पड़ी। चला। ला। केहू आवत तो नहीं ना, देख लेता ही के। माई नहीं, लुंगड़वा सब गए। बस, बस, बस। बस नहीं, ओवर हो जाएगा। चिखना नहीं मिला यार, ननवे मिला है, लेके चला आवा। चला ठीक है, मजबूरी के नाम महात्मा गांधी। ला, रुक जा, ला। रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा। वो रहा दे, पाती रहा दे यार। अच्छा, अच्छा, ठीक। ला, चेक कर। रुक जा, चढ़ाई दा। हाँ। हाँ। बस। ल्या घर घटाई, ल्या सब जने। ला, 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 लड़ावा। चेस करा, बस करा, बस करा। बस। मौसम पकड़ा। दारू तो बहुत बढ़िया है यार। कहाँ से लाया? वही ठेकवा पर से ले आए। कौने वाले से? वही अहिरवा वाले ठेकवा से। यार, अब तू ना पिया यार, तोरे ज्यादा हो जाई। नहीं यार, बे, एक पैग और दे। ला, अच्छा, एक और ले ला बस। अब तू ना लेहा यार, नहीं तो ज्यादा हो जाई। बे, दारू तो ठीक है। ध्यान फिरौ बे। हाँ? कहा तई भैया? हाँ, का क्या? एक पैक और बना दो, हम थोड़ा भाई। अरे बस, तू ज्यादा ना पिया, नहीं तो तेरे ज्यादा हो जाई। ये जान ला ना, ये जान ला, घर से चोराए के गिलास और चखना उखना लाए, गिरावा ना हो। अरे महबूबा सनम, महबूब सनम, बस, मुझे बस, बस, घुट घुट के मुझे पीने दे। बस, बस। रुका, रुका, रुका। बस, तू ज्यादा पी लेबा, तोरे ज्यादा हो जाई, रहा दा। बस करा। बस। दारू चाहे जितना पी ले, अपने नहीं चढ़ता है। ई जान ला। चाहे जितना दारू पी ली, अपने दारू नहीं चढ़ता है। तनी से हमहू पिया देते। काहे? तू ज्यादा हो जाई, तोरे चढ़ जाई। पार्टनर, तुमने दारू कहाँ से, दारू, ये साली दारू चढ़ नहीं रही है। कहाँ से लाई दारू तुमने यार? ये बता, तुम तो पीते, हमका पीते न भैया, तनको। कहाँ से लाई दारू तुमने? ये दारू चढ़ नहीं रही है। मैं लाई चखना ला। ये दारू खराब लाई यार। संभल के पार्टनर, संभल के। कहाँ से लाई दारू बे? ठेका पर पार्टनर। दारू काहे? खराब है। ठेका बंद करवा दे। बिहान ठेका बंद होई। पार्टनर, तुमको एक बात बताऊं? हाँ, हाँ, बताइए। दारू खोज किसने की थी, पता है तुमको? हमका तो नहीं पता। हमार मेहरारू करी से, हमार मेहरारू। अच्छा, यही खाती मारा थे बेलना, बेलना, तो हम मेहरारू करी सी तो। यार, तुम फर्जी बात ना करो यार, ठीक है? हमारी पार्टनर मेहरारू यार, एक गाना सुना दो यार, पार्टनर। गाना सुनोगे? हाँ, पार्टनर। मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को। मुझे पीने का शौक नहीं। ये लो पार्टनर, घर ले जाओ, घर चलते हैं। घर, घर चलो, घर। ए, साहब, तो दारू बहुत बेकार लाए हैं। दारू, अब तू चला घर। नहीं, दारू बेकार घर लाए। चला घर, नहीं तो मैं तो बेलना से मारी, बेलना से। चुप यार, तो फर्जी बात कर रहे थे, चल। चला। हाँ। चढ़ित नहीं आ जाता। नहीं, दारू में नहीं चढ़ता। दारू नहीं चढ़ता। चल यार, पकड़ ले, हम खुद चल ले, रहा दे, छोड़ हमको। आवा फिर। छोड़ दे। अरे। छोड़ दे। अरे। छोड़, चल ले बे। कहा था कम चढ़िया, चला आवा। दारू नहीं चढ़ती हमको। तो घर जा घर। पार्टनर, अपनी साइकिल कहाँ है? साइकिल, अरे साइकिल तक ले चल। साइकिल, अपन साइकिल लो ना। एरोप्लेन में है। साइकिल। हम चलाए तो बैठो। हम चलाए। पार्टनर। हाँ, साइकिल ले, तुम ले चलो, तुम ले चलो। काय स्टाइल बा है दैया, काय स्माइल बा है दैया, पाके इनके कोई कसम से। चलो, ले चलो। पार्टनर। हाँ। साइकिल चलाना भी एक कला है यार। हाँ, कैसे ले चल रहे बे? धचका के एहसासे नहीं हो रहा है। हाँ, पार्टनर। क्या लड़ रहा है रे? हाँ, ले चल। तू उतर बे, तू उतर। उतर तू, मैं ले चलता हूँ। जाओ। काय स्टाइल बा हाय दैया, काय स्माइल बा हाय दैया। पाके इनके कोई कसम से। छपरा जिला है ना, एका हम कटवाए के, मतलब एका गिरवाए के पक्का बन जाई, ठीक? अरे नहीं सरपंच जी, हमरे मेहररुआ के नाम एक आध दवाई देते। अरे अब बताया फिर वही। अरे नहीं, मजाक करते हैं सरपंच जी। चला ठीक है, हो जाई, हो जाई, पर ऐसे सपोर्ट करे रहा, ठीक हमका? अरे फुल सपोर्ट करब यार। हाँ, ठीक है, हो जाई। चला ठीक है, फिर कॉलोनिया तोहरे खिया पहुँचे ही जा, अब जा तू, जा, अब तोहर काम खतम है, जा दूसरे वाला। अरे! बीच रहिया में आ जाते बे। चिड़ी मार के भाई तू हियाँ का करता है? के है बे? हमका नहीं पहचाना तू, ना पहचाना हमका। अरे सरपंच तू? रुका, फोन लगाई थे, बताई थे, मार ला। हमरे गौना में का करत है बे? हम आए रहे कॉलोनी दे, समझा कि नहीं? एक कॉलोनी हमरो पास करा दे सरपंच। हाँ, चिड़ी मार, या देख ले अपने तोहर भाई हियाँ दारू उरू पिए बैलान है, हियाँ हुआँ घूमत है, ला बात करा से। अरे बोल। सरपंच, अरे मेरा फोन रख। देखा था यार, रख फोन, बे बे करता है, चला। ई का कर? सरपंच, तू हमरे गाँव चला जा। धमकी देबे? आज के बाद तोहरे गाँव में विकास ना होई। खात ही कसम पेन और किताब कापी के, आज के बाद विकास ना होई, हम जाते हैं, जा। चल जा बे, सरपंच, चल निकल। देख ले, तोका देख ले। हाँ, जा तो निकल। देख ले, तोका देख ले। चल जा। हाँ, देख ले। चल निकल। चल। ए। का हो? ए? सरपंचो से काहे लड़ाई करत रहा? ए, सरपंचो का बे? हाँ? कौन सरपंच? हमें लगे सरपंचो फोन लगाए रहन। तो? दारू पिए आज। लड़ाई करत हैं? लड़ाई करत हैं? लड़ाई करत हैं?